कहाँ गए कुल, नाहीं देखात। भंगरिया, ओ भंगरिया, पतोहिया रे, ओ पतोहिया। बोलो। हाँ, बोलो। सोवत रहे का? तो का करी, सोवत रहन, का करी? का करो घरे, और कौनो काम काज ना है का? कहाँ गवा उ सार, बैठ सोता है का? ना, मैं सोवत रहे, अब्बे है, कहूँ गए हैं। कहाँ गए? पता ना, हम ना जानित है। हुआँ खेत में मजूर लाग है, उन्हें सार का खेत देखे नहीं जाए के चाही? सोवत हैं, खात हैं, हगत हैं, और का करिए, कौन काम है उन्हें? एको काम सुनते हैं? बहुत कचान जाइत है सारे से। अब का बताई? हमसे रुपया मांगी है हरदम, हम कहाँ से तिल्लाई रुपया? तो तू रुपया कहाँ रखे? हम रखे ना हैं, हरदम रुपया मांगी है हमसे। अगर रखे रहा 100-50, वो लेके चला जात हैं। तो कह दे जाओ परदेस कमाए। हम कचाए गएन बुढ़ऊ, हम ना रहब उहब ना, हम चली जाब नैहरे। हाँ, तो तू नैहरे चली जाबो तो ऑटोमेटिक परदेस भाग जाए। वैसे शायद सब हो कहाँ का कचान जाए थे कि बहुत कचाए गएन, घर के काम सुनते ना आए हैं, खात हैं, सोत हैं बस, और एकरे आगे कुछ ना है। अब बताओ, हुआँ गन्ना उन्ना सब छोलत है, मरिहे नाश कइ देहे, हुआँ खेतौ नाहीं देखे जात। ठीक है, खाना वाना बनाओ, हम जाए थे, तब देखी खेते में है तो। हाँ, ठीक है, जाओ। पता नहीं कहाँ चला गया सरऊ। ए, का रे? अब बता दी तो कुछ कह लेबो। ते बोलत कौन मेरी? का बोलत का? सवाल करो, जवाब दे। जबानबाजी करबे हमसे? नहीं। कहाँ रहे बताओ? अब जब बताए दे तो का जबान लड़ावत है, कहीं तक घूमे गए ना और का? ते तू घूमे हियाँ खाली आयो है, खेतवा के देखे जाई? वो हमरे बाप के खेतवा हो तो हमार बाप जी हैं देखे ना। तोहर बाप देखे जाई है? और का? हमरे मरे के बाद केकर रही? हमार। तब के देखे? जब तू ना रहबा तो गर्ज कहे हमार जाब देखब। मजूर लाग है, चला जाओ चुपचाप खेते में ही। हम ना जाए पे मजूर उजूर के पीछे मरे। अरे बताओ, लहवा का भरे जौन रखा रहा बोरवा में? बेच दिया ना, रिचार्ज नहीं रहा। तू सरऊ पूरा घर बर्बाद कर दिया वो ऐसा है। तो जब खर्चा पानी रहे तो का करब यार? तो भाग सारे परदेस जा। काहे जाए परदेस? तो यहाँ का करती रे? आराम करी था और का? आराम करता, मेहरारू मुँह देखा था दिन रात। तो मेहरारू है तो मेहरारू तो मुँह देखब कि तहार देखब बैठ के? उन्हों खेत देब नैहरे चले जइहें तब देखब। नैहरे वै ना जइहें, करे चक्कर मा ना रहो। जइहें कैसे ना रे? अगर केहू आने आएगा ना तो हथवा गोड़ा तूर देब उनके हम। हम ले जाब, हम छोड़ के आए। अरे 4 किलोमीटर चले में हाफा लागत है, ये ले जइहें छोड़ा है। हम साधन कर लिया। तो हमरे मेहरारू अगर बगैर पूछे हमरे लेके गए हो ना, तो तहार हथवा गोड़ा हम तूर देबे। हमार हथवा गोड़वा बहिन देखत हो, दहियन जुअर है, डंडवे डंडा मार लेटाए दे तोहका। तो तू हमरे पीछे काहे पड़ा रहत हो यार, हमरे नहीं समझ में आवत है। ते कौनो काम काज नहीं करती तो हमरे घरा करत काहे अरे रे? 2 महीना 15 दिन बाहर रह के ना, कम से कम आराम कर ले दियो। हमरे ऊपर एहसान के होए ना, 2 महीना रहो तो। तो 2 महीना 15 दिन, अब की जाब तो 4 महीना 30 दिन रहब। फिर वीजा बनवा दी सारे, दुबई चला जा। अरे दुबई हम जाबे यार, अपने देश में रह के जौन करब करब कि वहाँ जाब विदेश में हमारे। हाँ, अपने देश में रह के है उजागर किया है। तू कहा का चाहत हो, का बताओ? कुछ ना, हमार कहे के मतलब है तो परदेस चला जा। तू परदेस का हमरे पीछे पड़ो है, परदेस भेजे? ते सारे घरे हिस गोहूँ बेचा थी, लाही बेचा थी, जौन पावत थी, जौन बेच दिया थी, टूटा फूटा आल्टी बाल्टी जो कहूँ परा रहा है, वह सारे ते बेच दिया थी। अरे यार, तो घर में उसियारा रहा तो बेच देन, कबाड़ वाला लेके गवा। तहूँ उसियारा ही, भाग सारे घर से हमरे, भाग। यार बात बताई बुढ़ऊ, अगर का? तीन पाँच करबो तो लठिया लठिया मार वाला आर दे तू कहते हैं। लठिया हमार होते मरबे हम्मे। अच्छा हम घरे हन, वल्ला बैठे रहते, तहार का दिक्कत रहत है भाई? ना तो घर में पनौती ना फैलाओ। सबसे बड़ा पनौती तो तू बाटे यार। सार दिन रात काम करी था, वो मोहन तोहरे अब्बा मुँह का होर दिया बप्पा। काम हम करी है, सरऊ आए हैं यहाँ, हमें अकिल बतावे। परदेस चला जाए सार, हरामी साले। दिमाग खराब करके सार रख दिया थे। कहाँ गई रे? ए! का हुआ बोला था हमें? अब्बे जो भोंक को बोलबो तो मारब गिर जाबो झापड़। मारो ही। ना तो हमें मरबो। हम तो काहे मरबो? पैसा दियो। ना है हमरे पैसा। कमाई दियो का? चाहे जहाँ लाग दियो, हमें दियो 500 रुपया। ना है हमरे पैसा। तो अपने भैया से मांग के दियो। अपने बाप से लेते हो ना, हमें कमा दिया हो? जब हमार बाप दिया तो हम तुझसे मांगे आई? तो हमें कितना दिया हो कमाई का? हमसे रुपया लिया था। तब के भाई सहारा गए ना, तब देहन ना है 3000 रुपया। तब 3000 वैसे रखा है, तू ले लेके खर्चा कर दिया। हम कहाँ जाए अपने बाप से रुपया लाई? तो हमें चाहे हमरे बाप का दिया हो कमाई के? चिल्लाओ ना, अब मार देबे झापड़ अब। मारो ही। अब सही मार दे, दिमाग ना खराब कर, पैसा दो बताई। कहाँ से दी पैसा? जाओ हेर लियो तो अपने भैया से फोन करके कह दियो हमरे नंबर पर भेज दी। तोहरे नंबर हमरे भाई दियो रहा कमाई के। देहन ना रहा तो दे ना, सार हुए तो देबे करी हैं। अच्छा, सार हुए तब दिए। हाँ, दिए हैं। अच्छा, तो आज ठेका लिया? ठेका तो लिए। नाहीं दीहैं। शुक्र मनाओ कि तुसे बियाह के लिए, तुका केउ पूछत ना यार। अच्छा। हाँ। तू ही एक ठौरी लड़का रहे और दुनिया में केउ नाहीं रहा ना? और का लाइन लगा रहा, लेकिन हमार किस्मत खराब, तू जहाँ आई। अरे हमार किस्मत खुद खराब है गवा तुमसे शादी कइ के। तो पैसवा दियबो कि नाहीं दियबो, का बताओ? हमरा नाहीं है पैसा। आधा घंटा के अंदर अब अइबे और पैसा हमरे मोबाइल पे पहुंचा रही, अपने भैया से फोन मिला के बताई दियो। नाहीं बतइबे अपने भाई। और हाँ, एक बात और, बप्पा करे नैहरे जाए की है। हाँ, हम चली जाब, तुसे जियरा जरि गवा हमार। अगर तू नैहरे चली गयू, अब जे आई आना है ना, उनके सार का हथवा गोड़ा तूर हम बैठाई देब, तोहार तू ही ना तूर के बैठाई दियो। अगर तू चली गयू ना, और जो कौन लौट के आयु, तो फिर ये घर में हले न देब तू का। अच्छा, इतना तोहार औकात? हाँ। अरे, तोहार बप्पा ना हिलाए पे हैं, तू कौने खेत के अरे, चला, जब हम तुका रखबे न करे, तो कहाँ रहबो, अपने मन से रह लेबो? अच्छा, तो हम भाग के आए ना? कहूँ ना कहूँ तो वैसे समझ लियो। हाँ, भाग के ना आए ना, शादी करके लाए। कुल मिला पैसा हमें चाहिए अब्बे, अगर ना दियो तो फिर जाने रहो, का बताई। अच्छा। हाँ। जा रे जा, वैसी 1 रुपया ना है, खाई लियो। बहुत हरामी नहीं है का, मार दे कनौना फाट जावे लागे, हरामजादी के। अरे भंगारी। अरे मुदीर भैया, का हाल है? ठीक है, कहाँ बड़बड़ा भाई, मेहररुआ हमरे एकदम राक्षस मिल गए यार, कच्चा किया है जो हमार। तो ई का हरदम मुड़ खैली के रहा? अरे यार, बात बोलब दुसवारा जुरते बोलब, पलट के जबान लड़ावत थी तुरंत। तू डरात रहा था का यार? अरे भैया, डराइत ना है, हम तो बस सोची थे कि का हो जाए हाथ उठावे। हमार मेहरारू ऐसे अगर कहूँ बैठा रहम ना, हाँ। तो जवनिया गाना ना गाई, गारी देख तो बतिये छोड़। हमार वाली तो बहुत दिमाग खराब किया है भाई यार, कुछ समझ में ना आता का करी हम। तू पागल हो, मरबो पीटबो ना, बोलबो ना, तनी भर, हाँ। हड़केबो ना, हाँ। तो कहीं कुल गौवा जौरो का कहीं, कहीं कि लागे डरपोकना है, मेहरारू डरात है। ज्यादा बोला, बजाए दियो ठुक्का नवा पे, एक दाई मारे के बाद फिर देखो कौन मेर चला थी। तो लागत अब कि उहे करे के परी। बोला ज्यादा चिटिर पिटिर, एक ठुक्का नवा बजाए दियो, अब देखो, तनिक भर आवाज ना निकरी फिर। अरे यार, दूसरे के रोज देखो, रोज बोलत ही, हाँ। तो उ उनका हैबिट बना है, आदत जाने? पर गए, कैसे, हाँ। बोल दे, कुछ नहीं बोली। तब अब्बे यह एक दिन बजाए दियो, सही से अब्बे सही रास्ते पकड़ तो एक चक्कर यार मुदीर भाई चल तो समझाए दे तो तनिक भर, हाँ। और जो ना मनिहे तो उनका वही कंगड़ा बब्बे हम। तो चलो, चला जाना, तो चलो, देखो, तो एक दिन ट्राई करो। नहीं, तू रहबे सथवा तो ठीक रही, नहीं कहूँ पे मार वार दिया, हमसे चलो जाए, हम बताई थे। आओ, आओ। ये असना इज्जत करत ही तहार। हे, हे, दहिजरी पुताऊ, घर में काहे मेरे तू हल गया, बगैर हमसे पूछे? देखो, सुनो अपने कनवा से सुनो। तो जैसे बाजा बाजा। अरे बाजा ना, राक्षस यार। हाँ, हम राक्षस हैं। ये हम भारी टारी के जाने कहाँ कहाँ से तेरा होता, पूरा घर छुआ छुत के आ रहा था। अरे ऐसे कैसे तेरे बाप का घर हुआ रे? हाँ, मेरे बाप का हुआ, हमारे बाप का हुआ। अब छोड़, छोड़ो। सुनो, सुनो, झगड़ा छोड़ो, लड़ाई ना झगड़िया करो। छोड़ो ये। कैसे तू कहे हमारे बाप ले चढ़बाओ? हाँ, चढ़बे, का कह लेबो? तो तू चढ़ो, देखो, ई झड़ियो झाड़ू से तेरे मरबा। देखो, मुदीर भाई, तहार मेहरारू है, मेरे कने ओकर आज तक हम आवाज नहीं सुनेन यार। तो कैसा तू घर में हल गयो, बगैर हमरे इजाजत के? हम बहारी ते कुल साफ करी था। हमार घर हो कि तहार हुए? हाँ, हमार घर हुए। के बनवावा रहा? हमार दादा बनवाइन हा। हाँ, तहार दादा दिहिन है ना, हाँ, तो हमार दादा खरीदी। अरे, 70 रुपया उ दिन खवही तो आए बात करती हो हमसे। हाँ, 70 रुपया दिन हुए, चाहे 7 रुपया दिन हुए। तू यार, हम हियाँ ला रहा झगड़ा लड़ाई सुनवाओ यार, हरदम बक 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 करे तब से हमरा कुछ सुनो। का सुनावत है? आज ना समझाओ कि झगड़ा लड़ाई ना करे के चाहिए। जा तो अपने घरे अपन पंचायत छटवाओ, या लंग हमरे घरे ना चली। हरदम ये लाते क मनई हो, बाते से नाहीं बनी भाई। हाँ, लाते क मनई हो, हाँ। वही से मन मार दे, मुड़ फाड़ दे, अब दिमाग सही हो जाए। मारा भी? पैसा मंगाए अपने भैया से? नहीं मंगाए। तो हम इनका कर्जा, हम इनका दिए के बाटे। तो कमा दिया। ए, ये चक्कर से कहे हरामजादी ना मारी हो। अरे दादा रे, मुड़ा फोड़ दी दाई जरी पुतवा। मुड़ा फोड़ दी दादा, हमें नहीं खाए। चल, चल। अरे मुड़ा फोड़ मार दे। अरे दादा रे, मुड़ा फोड़ दी। कहाँ गए रे? ओ बच्चा, तै पानी ले आ तो। कहाँ पानी ले आई बुढ़ऊ, कहाँ ले आई? ई का होइगो मुड़वा में रे? मुड़ा तार लड़का फोड़ के चला गवा है, के जानी कौन के साथे आवा रहा। मुड़वा फोड़ के चला गवा? हाँ। ये तो बहुत हद के हदियत है सार, हमें एकदम भूजे डारत है, लागत है मर जाए। देवलिया मियाँ इसे ढकेल दी नहीं, पैसा मांगत रहे और लड़त रहे हमसे। तो कमाए के दे गए हमें सरऊ पैसा? और हमार मुड़ा उड़ा बहुत जैसे फाट जाए, दस्ती बांध लिया ना, खूनवा रुकत ना है बुढ़ऊ। रुक जा, प्रधान के लगे फोन लगा तो, ला मोबाइल तो, प्रधान के लगे फोन लगा तो बुलाई हम इन्हें बताई थे सार के। हेलो। लाओ बताई थे इन्हें। कहाँ गवा प्रधान के नंबरो नाहीं मिलत है जल्दी। ये है तो वो प्रधान के नंबर। हेलो। हाँ प्रधान जी नमस्कार। तनी भा मेरे घरे आउते तो, भंगरिया बहुत कचवाया है भैया। अरे बहुत परेशान कर देत हो पतोहिया के हमरे मारे पीटे से, सार पी पी के बेवड़ात है खाली। तब चला आओ हमरे घर तो। हाँ आओ। आवत है प्रधान, रुक जा बताई। और बेगवा का है? ए, काहे मारिस रे? तू क्या हो बोले वाले? हमार जब मन कही जब मारब इनका, और कहियो गुस्सा लागे तो मार डारब इनका। हम तुहका मार डारब सरऊ, तू भूजे डारत हो एकदम। का भूजे डारी थे? काहे मारी रे? जो हमरे दोस्त घरे आओ तो का कहूँ तक गरियावत ही? ना तो बहलन के कौन जरूरी है घरा हमरे रे? वो बहला तुका दिखाई पड़त है? ना तू जितना सरियारी को उतना सरियारी को होई। तू जब जवान है तो बहल पर नहीं करत रहो। अब्बा हरामी साले, अब्बा जवानबाजी करबो। ना तो बुढ़ऊ, दोस्त के सामने ए बुढ़ऊ, वही कही से दहिजरी पुतवा, तब ये मुड़ो हमार फोरे ये नहीं। सबके काहे मरबे रे? तो वही सब हम हरामी दलिद्दर बने तो गुस्सा ना लागी। तो वही ले करम करत है तू। जूता पहिर के घर में आवत रहे, बहारत रहे। ई कुल तोहार बहरे ना निकरत ई कुल। तो यार उतना महंगा जूता बहरवा निकरे तो कुकुर उकुर उठा ले जाए तब। तैसे बड़ा कुकुर गौवा में कौनो हइये ना। अब कुत्ता उत्ता न बना ना, अब इनका मार के बलार दे बपकी इनका हरामजादों के यहाँ। मार दियो, हाय हिम्मतिया बैठा मारो। तो बहुत पतोह तरफ से बोलत बाटू। मार सोटा लेटाए दे अब्बा। तो जबनिया तो नहीं देख सकता, तो कहत बाटू, तोरे समनवा खाली नहीं बोलत थी बस। तू परदेस चला जाओ, दो पैसा मनई रहबो, पैसा की इज्जत होत है। यहाँ सरऊ नहीं के गाँव भर फैशन बनाए खाली घूमत हो। सबका मेहररुआ तो ना उल्टा सीधा अपने मर्द गरियावत है। हाँ तो सबका मर्दे कमा दिया थे, तू कै पैसा दिया हो? हाँ तो ना भाई काम लागत है बराबर तो ना कमा के दे पाई थे। परदेस जाबो तब काम लागी, यहाँ घरा तोरे काम आई चल के हो। मुँह देखो, सरऊ हरदम बौरान रहत। नमस्कार काका। नमस्कार प्रधान जी, का हाल? सब बढ़िया। विकास भवन पर जा रहे हैं, तू जन का पेंशन बनवाए रहा, का कचाहिन किहा हो? ये कई सारे देखो, चेहरा देखो, बानर निहायत बनाए, ये सरऊ हरदम मारत पीटत हो का। ये तो सार खूंखार लागत हो, जंगली शेर जैसे। देखत ना, बकरा निहायत दाढ़ी मोछ रखा है। हम मैंने घूर के ताके ना, थोपी मारा मुँह पर पसार। देखो प्रधान, प्रधान हो तो कुछ नहीं बोलते, तो मुंह में मुतबो हमरे। हाँ, तो प्रधान तो है ये हम। तो अपने मौजा के लिए, हमरे लिए ना है, समझ में आया? तो मौजा में तो तू तो रहत हो। तो हम तुका ना वोट देना ना, तुका जानी। हटो, दिखाई दो मेहरारू। देखो मूड़ फुआ डारी। अरे दादा, बहुत ज्यादा लाग गए हो। पट्टी उट्टी कराए हो रहा? पट्टी का 1 रुपया घरे है? जा सारे पट्टी करवा के लाओ, जा। नहीं जाब रे। अब्बे मुँह चल दे डंडवा पे उल्टा बोल तो। काका तहार खाली इज्जत चुकाई थे, मैं अपने मार के लेटाई दी कहीं। हाँ, तो इतना इज्जतदार हो तो निकल जाओ ऐसे। काहे चला जाए रे, तोर घर हुआ है? रह दे बुढ़ऊ, हम भाग जाब, हम चली जाब अपने नैहरे, हम ना आइब अब। तू नैहरे चली गई तो हमरे क्या फिर लौट के आयो ना हो, बताई दी थे। तोर घर ना हुआ भाई, हमार घर हो, जब मर्जी आई, जब मर्जी जाई। चली जाब, हम ना आइब, आइब। ले चलो, हमारे पट्टिया करवा दियो, नहीं कोनो ना रुकी। काका, पैसा नहीं है। जा सारे पट्टी करा के लेके आओ, जा। पैसा, पैसा मांगे तो कहाँ पैसा दी? पैसा रखो। जाबे पट्टिया करावे कि ना जाबे? हम नहीं जाबे यार। ले जाओ काका, हाथ पकड़ो, लेके जाओ तू। तू अपने भैया के लगे फोन लगा ले और जा नैहरे ते जा। हमें सार उन्हों कथा बड़ा तोड़ देबे। अब्बा तू का चार सोटा जड़ब, अब्बा सरऊ, अब तू का घर आबरू कर दिया। हमें देखे जरत बाटी। तू बहुत नीक करम करत हो ना, गौवा में तू जानत हो, तू का सबे बहुत नीक जानत है। काका ज्यादा तंग किया हुआ तो चलो एफआईआर करवाए के सार चार डंडा मारा जाए तो समझ में आई। बात सुन लियो, अब मार के हम भुला जा प्रधान हो। हेलो, अरे तो हम का हेलो, फोन लगान बतवा ले बुढ़ऊ। अच्छा कह लो, बात कह लो, बात कह लो। हेलो, हाँ, खुश रहो, खुश रहो भैया। अरे आओ, ये कतब लिहा जाओ तो। ना, कौनो बात ना, हियाँ पहुँचे तब बताए। आओ लेके जाओ, ये सरऊ भूजे है। वो हरदम मारत पीटत है, ये सरऊ हमहू तनको गिनत ना। हाँ, आओ। आवत हो के भैया? हाँ भैया, रेहरा पहुँचा, बस हम आई थे थाना पे। हाँ, हाँ। अरे देख ले मामिलवा हो। देखो कितना भोला बना खड़ा है। हे काका, थानो जाते हैं मौके पे यहाँ। न हुआ तो चलो एफआईआर करवाई दी, चार डंडा मारा जाए, सार बात दिमाग दुरुस्त हो जाए कहीं। अरे बंद रही है, वो कौनो फायदा होई ना, कोई छोड़ावे जाई ना, उतना करम किया ना है बढ़िया। अरे तो वही तो कही थे कि दिमाग क्या दुरुस्त करवाई दियो। फिर हमें झेले के परी भैया। अरे तू का झेले के परी तो सुधरी तो जाई सार, ना वही चलो मुकदमा लिखवाई दी। अरे वो ना सुधरी, कुकुर है। अब्बा हराम है तो ये सबका दिखा आंसू बहावत ही, भाग जा। मारब सार, अब थपरा लोट जाबो ऊपर। यही गलत करत हो, यही गलत करत हो। चार थोपी ने बचपने मारे होते तो ये सुधरा रहा। उनका भैया ने आए गए, हाँ। समझ लो उनका गोड़ हाथ टूट जाए का जाने रहे। हम तोहार तूर डारब, अब्बे तोहार फैशनवा ना, अब्बे तोहार हम जुटे मार। आवे सार देख ली था हमें। आवत तो हइया है, देखी तन तू का। दादा, हाँ? परेशान ना हो, अब चलो एफआईआर लिखवाई दी। रहा जो हो प्रधान, जानत हो सब अपना ही हुए, तो अब तनी उ करे के परत है। अच्छा, ठीक है, पैसवा दे दे, जा पतोहिया के पट्टी वट्टी करवाई दियो, और ज्यादा दिक्कत होई तो जैसे तो टाका वाका लगवाई दियो। अब देखे के परी, डॉक्टर जैसे बतइहैं बाबू। हाँ, तब अब हम जाई थे काम से, रेहरा तो काम है थोड़े। ठीक है, ठीक, देखिए हम गाँव कौनो लड़के मिले तो लिहा जाए, गाड़ी वाड़ी मिले तो। बैठा तो है का? पैलागी। खुश रहा भैया, का हाल है? बैठो। बढ़िया, ई केस बवाल नाधे हो सब है? हम काव नाधे हन भैया, हम कवन बवाल करे लायक हन अब? कहाँ ही उ बहिनिया हमरे? घर में होए भैया। ई भंगरिया काहे मारिस हो? अरे अब का बताई, वो हमें बहुत भूजे डारत है भैया। वका कही त परदेस चला जा, सारे के नाई जात। तो कवन में तो? अरे उठ, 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 बैठ, बैठ ऐसी। कहाँ मारिस? अभी बात ठीक ना है, का बताए दीत है? बताओ भैया, का करी हम, अब का कह सकी? तो ओकर सारे कहे मारो पीटो, कोनो असर ही नाई परत है। कोनो असर नाई परत है, तो पहले बतावे के चाहे, हम बियाहवे ना करी। अरे अब हमें का पता रहा कि उ यह मेर करी, वो इतना हरामी निकर जाए। बताओ, फोन किस बहिन हमार, खेते में रहन, दौड़त आयन है। का बताई अब भैया। इतना बहल्ला लड़का हो, का करे तू बैठा हो घर में? अरे ओका रोज कहते चला जा परदेस, चला जा परदेस, ना जात है उ सार। आओ लायकदार, कहाँ रहे हो? हियाँ आओ। का यार, तोहरे मुँहे हम नाई लागे। ज्यादा छटको ना, पटक दे अबहीं, छितराए जाबो का बताए दीत है, समझो? तो का हमरे देहिया में पानी भरा है का? देखो, तू बहुत ज्यादा बदतमीज होन जात हो, ठीक है? रोज फोन करके बतावत ही कि तोका मारत गरियावत हो, खर्चा पानी नहीं देते हो, कमाते हो नहीं कुछ, कौन मेर के रही हो? हाँ, तो नहीं खर्चा पानी तो ले जाओ ना। ले जाई? हाँ। ऐंठत है, देखो, ऐंठत है, तो मिर्चा ससुर नहीं के पहलवा बताए होते तो बियाहवे ना करी। तो अब ले जाओ, का बकत गवा है यार? हाँ, तो ले तो जाबे करब, यही खातिर तो आयन है। बड़े आओ, गर्मी दिखावत हो। हमसे गर्मी ना दिखावे ना, ऊ ना हुए, हम बर्दाश्त ना करब, जुरते मार दिए, बेका बताए दीत है, समझो? तो ये इतना गुस्सा जाके अपने घरे दिखाओ, हमरे घरे ना दिखाओ, तोहर गाँव में बाल दिन जाबो जुरते। अब्बे मारे भी एक सोटा लोट जाबो, सार बहुत गाँव वाले बना हो, गाँव में तोरे लंग इसके दौरी रे। बहुत मिला है। के है? कुकरा वही है, कुकरन के साथे कुकरे दौड़त है। मने कुकुर उकुर हमरे दोस्तन का ना कहो, बताए दीत है। हाँ, तो जितना लायकदार तू हो, उतना उन्हों सारे। चल बहनी, तैयार हो तो फट से बताई। हाँ, का तैयार हो? हमरे घर का एक सामान ना ले जाए, का बताई दी। कहाँ लाई रहा रे? कुछ ना है ये घर में, तोहार सारे एक ठो लावत चिम्मच ना है। जब तोहार ससुर इज्जत तोहरे घर ही में नाई है, तो तू बहरे कौन मेर के कमाबो धमाबो हो? हम कुछ करी, तुझसे का मतलब है? आज के बाद लिहा तो जाई था, आने ना आयो, अगर आई गयो तो लाठी से बात करब, एका बताए दीत है। अरे यार, हम तोहरे घरे कबो जिंदगी फोन ना करे, जब तो लाओ तो बतिया। चलो ठीक है, देखब। यहाँ अब एक बात और सुन लियो। का हो? दोबारा हमरे घरे अगर लौट के आई, तो हथवा गोड़वा जहाँ पहुँचे वहीं तूरब जुरते मुँह। लागत है तुम्हें फिर कोर्ट के मुँह देखे बदा है। अरे जा यार, तोहरे सब बांझिन बिटिया ना हमार तेल लगावत ही। सुनो, हाँ, सुनो, हाँ, तू बहुत काबिल है, बहुत सरियारी देखात हो। तो बुढ़वा यार, हमरे तरफ से काहे नहीं बोलत ही? कवन करे का क्या है? सुनो, हम लिहा जाई था, कह दो आज के बाद मुहारे हमरे दिखाई ना पड़ी है। ले जाओ, और जइहे तोहरे दुआरे पे चला गया तो इन्हें मार लाठी लाठी बढ़ाए दियो, हम बोले ना है। ना, ये तो उनका जबरदस्ती है। या हरिया रहा, खड़ा रहा, ज्यादा वो जात ही, वो जात हम लेके जाई थे। कहूँ ना आई भाई, हम जाई थे लेके। हाँ, तो कह दो हमरे घर लौट के ना आई। भग सारे, भग। हरामी सारे। खूब कचुआयो। एक बात हमार सुन लियो, हमरे घरे दिखाए ना पड़े ना, बहुत मार मार के बताए दी। अब्बे लागत है तुम्हें यहीं झोर के तब हमें जाए के लिखा है। हम जब तक कहब ना, जब तक भेजो ना भैया। अरे तो कहबो करबो तब्बो ना भेजब। हाँ तो ना भेजो बाबू। भग, भग सारे, भग, भग। मरे तो सारे के बहुत हरामी है ये। भग हरामी सारे, तू घर से हमरे भाग। हरामी सार, खूब नाव हमार बदनाम किहो। गांव भरे में चले लायक ना छोड़े हो सार। का हो, 9 बजे वाला, अबे तोहार चूल्हा नाहीं बरा? अरे तो बारित तो है यार। कवन मेर बारत? जब नाहीं पकड़त तो हम का करी? हाँ तो अब झेलो। और जो कहूँ चाय पत्ती वत्ती आज ज्यादा डालेउ ना तो मार सोटा तोहार हम देह तूर डारब। तो आज बना के पी लियो। बना के पी ली? हाँ। हम जानत रहन सरऊ तू यह कहबो, एक बार हम होटल में पी आए। तब का करे, हमसे कही थोड़ा चाय बना डारो सुबह। हाँ तो बनाओ फिर पीबे ना। तोरे बाप का नौकर होई का? हरदम हरदम। देख, केकरे बाप का नौकर हो? केकरे बाप का नौकर हो सरऊ? तो काहे ना पतोह ले तो बनावे खाओ? काहे, तब रोज मारत पीटत रहे हो, झंखो, बनाओ खाओ। 3 महीना से हमहीं चाय पानी बनवावत है, खाना बनवाई, अपना नाहीं बनाए सकत है। अब बर्तनो सार सही से नाहीं माजत हो, साफ नाहीं रहत, हम देखे ना बारी में लाग रहा कुल, उसके ना भर। माजी तो आज कहियो ना, वह बर्तनवा खाली रगड़ के साफ कर दीत है। 3 महीना से नहीं हम माजे वाजे ठेका नाहीं ले, ठंडी में उठ के हुआँ बर्तन मजबे हम। वह तो हम कही कि काहे मैलान मैलान वाला हुआ आवत है मन महक। ते सारे कौनो लायक ना ठहर दे। भूजो। अब जा, बनाओ। छननिया लेके आइबो, छानी चाहो कि वैसे पीबो? हम छननी उननी ना लेके आए, ठीक है? तू सब तो उठा हम लाओ। बनइबो ना करब, जाओ। हरामी सारा बा, बर्तनवा फूट जाए तो के लाई रे? तोहर बाप लाई धइ दे या सरऊ? मरो खाए चाहे ना खाए सरऊ, हम चला जात दूसरे गाँव खाए आए। हरामी साले तो। ड्रीम इलेवन पर सट्टा लगाए हैं। हाँ। कल यहाँ ऐसे 2 नंबर से बच गया ना, रातों रात करोड़पति बनते हैं, जाने? अरे मैं ध्यान वान से लगावे चाहत रहा यार तब। चलो देखो। और भैया का हाल है? ठीक है। का मुँह 12 बजा है तोहरे? बस जीव कचान है यार, और कुछ नहीं। जीव कचान है? यार मेहरारू चली गई नैहरे यार, खाना पानी हमहीं बनावे के पड़त है, बड़े दिक्कत हुई गवा है यार। तो मरो सार, सही कहा रहता हर बपवा, अगर हम वही सुने होतन बूढ़ा कहावत तो ठीक रहा, वही दिना मार दे मूड़ फाट गए, अब वो भला तोहार कहा सुनी। अरे यार, तो जोश में होश खोए बैठन, मार देने यार, ओकर मुड़वे फूट गए, ओकर भैया सार 50 गारी दीस और लेके चला गवा नैहरे। तो ना हुए अपने बपक पलझुआ दियो का? अरे यार, आने पठोक नाव ले ली तो मार डारी बुढ़वा, हम सार तो इसे हमें देखे जरत बाटे। एक काम कर यार मुदीर भाई ना, हमरे तरफ से तैं जाए के हमरे बप्पा के पनियाए दे यार, कह दे कि ले आओ पतोहिया का, काव मरत होई ठंडिया में यहाँ, बना बनावा खाए पइबो। तू यार हम मार खावा चाहत हो, वही दिना देखे रहा मुड़वा, हम ही के ना मार दे फूट जाए। अरे भाई कुछ ना होई, तहार कहवा मान ले हैं, क्योंकि तू दुबई कमात हो ना, तो तू का जानत है पैसा कौड़ी वाला, कुछ कही ना बपवा हमार। चलो देखा जाए, अगर माने तो यार मंगा लियो। हमरे कलती यार, हमरे कलती। मुँह हरदम बना रहा था तहार। अहे, इमोशनल होई के कहो कि अगर ज्यादा दिन ना लेबो तो दूसर घर कइ लियो। हाँ, हाँ, सही। पशु मान जाई बुढ़वा। चलो, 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 चलो। हम ही लुकान ना बे, हाँ? सार दुआरो मुहारा एकदम गंधुआए रहत। खाना बनावे कहो हूँ, करिया फाटत। पता नहीं कहाँ गए बहलपन करे। काका? ए काका। कौन हो रे? पाए लागी। पाए लागी काका। तोहरे कहाँ रहे भैया? अब ये कुल का करत तू? हम चाहे जौन करी, तुमसे का मतलब है? मने और क्यों ना है करे वाला, जौन मरत हो यहाँ बैठ के मोहरवा पर? हम एक झाड़ू मारब, लौट जाबो। अपने घर बर्बाद के कहे आवे, हम अकिल बतावे? हम का घर बर्बाद किया है? तार पतोहियो तो हरदम ओका गरियाव रही। मार देबे झाड़ू सार, अब लौट जाबो अब। तुहूँ अपने लड़का घतिन हो, अब पतोहिया गत, पतोहिया के पानी लाग गए तोहरे। अब फिर यही मारा ना तोहरे घर आए ना, 2 महीना बीत गए। तो का करे आए? हम बुलाए ना? आए ना, उ जाए जाए रोवत है, हर बार परेशान रहत है। क्या रोवत? भंगरिया। काहे रोवत? मेहररुआ ओकर चली गई, ना हुआ बलाए लो, तोहरे कहे कौन पता मान जाए। ये सब ना हो पाई, झंखा सरऊ, खाए पिए बनावे। तो ऊ झंकत है, तो तू तो झंकत हो, ई कुल ई तहार काम हुए। तब का करबे भैया? रोज मरत हो, खाना बनावत हो, तू बाहर लीपत सैतत हो, तो के ई कुल देखी? बलाए लो का, कौन पता मान जाए तोहरे कहवा पे। फायदा तोहरे रही। बतिया तो सोचो ना कुछ और फोन लगाओ और बलाए लो, जानो हियाँ बनावे खवावे, भले मुँह चला करत है दिना भर, तो हथो गोड़ो तो चला करत है। बतिया तो सही कहत हो बाबू। भला बना बनावल खाए तो मिलत रहा। हाँ, हाँ, सही है, लेकिन का करी, यह कचुआए रहत है ना, फिर मारी पीटी। नाय मारी पीटी, हमसे वादा किया, हम जानी थे ओका, हम बचपने से ओकर दोस्त हन, जानो। कहाँ है? वहीं रहा, वही वरी। तो बुलाओ। का मुदीर भैया, हमरे घरा का करत हो? यहाँ आई गए। यहाँ आई गेली, भाई तोरे सथवा वाला यार, या भाव बताओ। 2 महीना होइगा, हमें मिलबे नहीं किया, समझ में आवा? अब वही बताई थी, हमरे सामने ज्यादा लीपो पोतौ ना। का बताई थी? कि हमरे घर गए रहा। अरे वैसा कहीं दिन पूछो, हमें कब मिले हो तू हो? अरे चलो छोड़ो, मिले मिलावे के हन। तो काका देखो, इहू मुँहा देखो, कौन मेर उतरा है, देखो मुँहा। तो उतरा रहबे करी, उनके करम होए भैया। झुरान जाते कतना, तनी बस देख ले मुँहा। ना खइहैं बनइहैं तो का होए, झुराए जाबे करिहैं। चाय बनावे के रहा, पतीली पटक दी, बताओ, पतीली फूट जात। सही बात। चलो, ओका कुल छोड़ो और लियो बलाए। देखो भैया, मरबो पिटबो तो ओके जिम्मेदार हम ना हन, हम फिर भेज दे तो दोबारा ना। गोड़ पकड़ ली, तार कसम खाए कहते कि अगर अंगुरी लगाई दी तो हम जौन करे, जौन कह डारो तू। तो तू हमार कसम काहे खात? अरे मतलब, ये घर में ज्यादा उम्र तरात तू ही हो ना, तो तोहरे कसम खात उचित बनत है ना। तू सुधरबो ना लागत। सुधर गए हैं, जब हम साथे रहेन, हम जानित है, वो सुधर गए, मुँह देखो। सुधर गए हैं, गलत काम का कबो सुनो, 3 महीना हो गवा। ठीक है, जाओ, फोन लगाओ, हम कह दीत है उनके भैया से। अब हम का कह दिया, हमार कहा, हमार फोन उठौते नहीं, 3 महीना हो गए, मिलाए तो कई चक्कर मिलाए। तो इनके सबके कोई नंबर से लगाओ। Hello, hello. हम कह दीत है, जाओ ले आओ। हम लावे ना जाब, कह दे उनका भैया लेके आवे। उनके भैया गर्ज नाय पर आए, तोहार गर्ज पर आए, ससुरऊ चला जाओ, ले आओ। कहीं चला जा यार, पागल है। हेलो, घंटिया जात है, जात। हेलो। हेलो। लालटेन बाबू। हाँ, पा लगेगा। खुश रहा भैया। अरे हम कहत रहन ना कि ना हो तो भेज देते बाबू ना। केका भेज दी? अरे बहिनिया का अपने। ना, ई तो ना हो पाई। देखो, कह के आन रहा कि अब हम भेजब नहीं। अरे वो चीज सही है हो, सुधर गवा। अब देखो, हमहू भड़का रहत रहन, लेकिन अब ये साइड बहुत नॉर्मल बा। लड़का हुआ, तू तो कहबे करबो ना, भूसक ऊपर तू ही तो लिपबो। और फिर मारी गरियाई, तब बताओ ओकर जिम्मेदारी के ली? अरे हम जिम्मेदार हन, अब की खेत बारी वही नाव लिख दिया बे। हाँ, हाँ, सही कहा, बुढ़ौती में खेत के पर्ची देखी नहीं पौत्यो, अब कहा तो हम वही नाव लिख दिया बे। अब की तोहरे बहिनिया के नाव सब कह दिया बाबू, ऐसन अगर कौनो दिक्कत रही तब तो सरो गुलामी करिहैं। अब देखो, तोहार बात है काका, तब फिर हमें विश्वास करे के पड़ता, नहीं तो ओकरे कहे तो हम बिल्कुल हम झांके ना आई तोहरे मुहारे। अरे नाहीं, नाहीं बाबू, ऐसन कौनो बात ना है ना, भेजी थे का, कुछ कहो ना, मारे पीटे ना का, अब भेज दे बाबू ना। नहीं तो ओका सारे कह दो कि हमरे मुहारे में ना आए, हम खुदे लाई छोड़ जाब, हम ओकर शकल नहीं देखा चाहिए। ठीक है, ठीक बाबू, ठीक, ठीक है। तब जाए लेके आई। तू ना जाए, तोहार शकल नहीं देखा चाहत, कहा थे वो। तब क्या जाई लावे? वो लाके छोड़ जाई। हाँ, तब ठीक है, ला छोड़ दे। चलो, चला जाए, मान। अब एक बार दुआरा बाहर डारो। अरे, दुआरा का हम नादा पानी सानी सब करे देते, तू जाओ उठाओ। चला जाए तो हमरे हो? हाँ, चलो, चला। चलो, हम जाए थे, हैं? ठीक है बाबू। जावा जा। हाँ, ठीक है, ठीक, ठीक। काका। हाँ बे। तहार कॉलोनी पास होइगा है। हाँ। अब मौके पे यहाँ घर बनवाए हो। हाँ। यस ना होए जचवा में यहाँ फेल होई जाए। नहीं तो वो जो ना टीवा रख्या ना खेतवा में। हाँ, हाँ। वह दिखाई दे बाबू। हाँ, तो हुआँ चूल्हा गाड़ लियो। हाँ। और कम से कम एक महीना तक खाना वाना हुएँ बनायो। अरे तो कवन हमें काम ही रहा थे बाबू, वहीं पर आ रहा। हाँ ठीक है, कौनो दिक्कत ना है। अब वोट दिया हो, हमरे साथे चलेउ फिरेउ, तो करवाए दिया ना। अब जेके महल बना है, उनके थोड़ी कॉलोनी होत है हो। नहीं, नहीं, हो जाए बाबू, प्लास्टर व्लास्टर करवा लिया। अच्छी बात है, करवा लियो। अगले इलेक्शन में याद रखियो, मैं भूलेउ ना काका। अरे बाबू, अब इतना मदद कर तो कहाँ भूल जाबे भैया। देखो, नान बात आई है। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ए, पतोहिया होता है। पाए लगी। खुश रहा भैया, का हाल? लियो, बैठो, बैठो। बैठो ना, बैठा रहो, बैठा रहो। एक समय बातचीत कर लो पहले, लाए छोड़े। तू साइड में हो। कैस बातचीत हो? ई बताओ, जब 3 महीना हो के गइन का नैहरे, हम फोनवा मिला रहे हो तो काहे ने सारे फोनवा उठाव रहे हो? काहे ने फोनवा उठावत रहे? हाँ, तू एका सिखा रहे हो कि ओकर फोन आए तो स्विच ऑफ कर लो मोबाइलिया? तब बहिर रहो, जब कह के गएन रहा कि मोहरे अपना तो हमरे झाँको ना फोन लगायो ना आयो। तो फोनवा काहे ना उठाव रहे भैया? ये कौन नौटंकी होए रे तोरा? नौटंकी का हुआ यार? समन में बात कर लो ना, बाद में बोलबे तो कहे कहबो कि फिर वही मेरे गलती कर रहे। तो सारे हमसे का कह रहा रे? का कहना? कि अब ना कहा कुछ हो? ये फोन मिलाए थे तो फ्लाइट मोड मार दिया था। हाँ, तो काहे उठाई तोर फोन रे? बहुत लायकदार हो, बहुत सरियारिक हो। काका, जब देखो तब तोरे के कारण के चाही लाग रहा था यार, मौके पे यहाँ। ये बहुत हरामी निकल गया, बड़ा नकद्दर लड़का है बाबू। ए काका, तोहरे सबका ही जाल बवाल खतम ना होई जिंदगी भर। एक बाजी तोहार इज्जत जोगाए का हम फिर से बहिन का लान रहा करे, और हम फिर लिहा जाई था दोबारा अगर फोन की हो तो हमसे बुरा कोई होई ना, कोई तो बताए नहीं चाहिए। बात सुन लो, तू जाओ। के? तू जाओ। ये कहा सार तो हरदम टिपिर और मार टिपिर सारे, और मार, और मार। टिपिर टिपिर के हरा। गुस्सा लागे तो फाड़ लकड़िया मार, फाड़ के मुड़वा बताहार। चल बैठ तो, एकरे ख्या सारे ख्या हम अरे बाबू, ए, ए, सुनो, इधर आओ, इधर आओ। जब लइन जाए के रोज कारण का चाहिन कि हर आता तो छुट्टी छुट्टा करवाई लियो। तू के हो बाबू? प्रधान हो ये मौजा के। जय राम। जय राम, जय राम। ए प्रधान। तो बाबू ऐसन है, ए प्रधान, ए, हमें बिल्कुल इनके ख्याल रखे। उठा रे? अच्छा, अच्छा। तब परसों आओ मिलो, रेहरा। का कहत? रहबो हियाँ कि दूसरे जगह करी? अब ये सुधरिए ना तो हम ना आए रहो। ना तो हम हियाँ रखो नहीं है। हाँ, तो फैसला कर लिया, हम इनका रखबो ना करब, बहुत होइ गया। चलो ठीक है, परसों हम मिली थे। हाँ, परसों मिलो। इनके साथ 52 लौंडिया मिली हैं। जबनिया संभारे रहो ना, अब पटक देब यहीं, जाने रहो। अरे तू लड़का के मुँहे लागत हो, तू जाओ बाबू। लड़का रे कुकुर है सार हो। सार कुकुरो ले बेस्तर है। अरे यार, तो इतने बतिया तो खाली पूछा ना, कहने फोन उठाव रहे। ए काका, मुहारे बुला के बेइज्जत किहो का जाने रहो, बेइज्जत कइ दिया तुहैं। अब हम का करी बाबू, हम का कह सकित? तुहूँ बुढ़ौती में सठियान हो। सुनो, सुनो, सुनो हमार बात। अरे सार पकड़ गोड़ रोवत रहा। तीन पाँच ज्यादा ना करो, तू चुपाई मारे से निकलो, जा रे। भाग, मेरे घरे दिखाई ना पड़े। ए, अब तो हाथ ना लगाओ ने, बस जात जात मार दिया। जा यार। यहाँ आओ। का? ऐसी बैठो। का? बैठो ही। तू सरऊ, तू सरऊ, समाज में हमार नाक काट डारे था। आय? रुक जा। तू का सार मार डारा बाज। आय तू दुआरे बेइज्जत करावत हो। आय? अब तू आओ। तू आओ। तोहरे सब आओ, रात सार लोग तोहरे सबके, के हम बलवान। तू सार समाज में हमार नाक काट लेबो, आय? मार डारे सार, पूरे समाज में हमार एकदम बेइज्जत कर दियो साले। जाओ, सार लगे नहीं चिंता नहीं, मार डारी है तोहरे सबका। तोहरे घर आज के बाद में है ना, पेशाब करे नहीं। छोड़। हाँ, तो नहीं जरूरी, भाग सारे हमारे घर से। चल भाग। बंदूकिया नहीं रखे हो प्रधान, दाग देब सार का। बंदूकिया घरा रखे हन, ये हुए तो दे दी। दाग देब सरऊ, तू का हमरे घरे दिखाई ना पड़े हो। अरे काका परेशान ना हो, ना ब्लड प्रेशर हाई होइ जाई तो दिक्कत होइ जाई, हम हो कहीं लेके भागे परी। अरे बताओ, गोड़ पकड़ कर रोई समाज सार हो, अब द्वारे में जैसे लेके पहुंचा, बेइज्जत कर दी सार हो। इतना हरामी।